दशरथ के लाल कहलाया, दशरथ के लाल कहलाया, प्रीत सबही से लगाया। दशरथ के लाल कहलाया, दशरथ के लाल कहलाया, प्रीत सबही से लगाया। पहले प्रीत सबरी से लगाया, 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 पहले न प्रीत सबरी से लगाया। जूठी बैर खाया, प्रीत सबही से लगाया। जूठी बैर खाया, प्रीत सबही से लगाया। हाँ बड़की अम्मा, दाबे रहा, दाबे रहा, दाबे रहा बड़की अम्मा। यहीं कहूँ ललकी कलुओ दहिजरक पूत बा का? मोका लागत है जैसे यहीं कहूँ दहिजरक पुतवा बोलत बाटे। नाही हो जिज्जी, कहाँ से कलुआ आए? ए, तुहूँ एक एक बात कहू, कलुआ दहिजरक पूत कहाँ आए हियाँ? अरे तू ना जानतू, हम्मे लागत है कि कहूँ आए होए, अपने सबका देखत रहा होए ना, पीछे पीछे चल पड़त है। नाही जिज्जी, तहार भरम या, जा, भला होए। अरे बहिनी, इतनी देर होइ गई, पुरबहिया कहाँ रहि गए? ई पुरबहिया के जाती बहुतै देर होत है, कहिस चला जिज्जी आवत है। अरे जिज्जी, तू ना जानतू अबहिन, अब हम जान गए तूहैं काहे पठाई दिही। अरे पुरबाहा कल्हियाँ हम देखे बड़े जने से खूब धइ के झले रहिन। अब पता न काव काव जिज्जी, जब हम्मे देखिन तो चुप होइ गइन। और जिज्जी यही के नाते वो तोहसे कहिन चला हम आवत हई। अब चली आयु, अब उनके तो राज खुल गया ना, जनते हैं जिज्जी इतना जल्दी नहीं अइहैं। जाए दे तू बहिनी, हमार का लागत बा, का करी, कहाँ तक हमके का रखाइब, जाए दे, जेका जवन करे के होए करे दे, हम्मे आपन देखे के बा। तोहरे लोग बतावा बहिनी, अब हम हरदम हरदम सबका रखाइब? आ के पीछे पीछे घूमे बहिनी, करे जेका जवन करे के बा, हम्मे जवन करे के बा, हम जात है आपन करब। वरना चले स्कूटर से, स्कूटर से, ओ, वरना चले स्कूटर से, स्कूटर से। बन्नी लखे, बन्नी लखे छत के ऊपर से, फुलगेना लखे छत के ऊपर से। हमहू चलबै स्कूटर से, स्कूटर से, फुलगेना लखे छत के ऊपर से। ए बहिनी, कहत हो कलुआ नाय बा। ए कलुआ ना है त कवन या गावत बजावत बा? देखो यहीं कहूँ बा वो। ए जिज्जी, हम्मे त ना सुनाई दिहिस एक्को दाईं, त पता न केतना सुनात हो। अरे जिज्जी, चलै के ना बा? चलै के तो बा, जब तहार पता दिशा देखाए तब ना चली। अरे आवत रहे है, अब वहीं जवन बा मिल गए निरहू भैया। निरहू भैया मिल गए, दुई गाल बतियाए लागेन, हम कहे बतियाए ली तब चली, वहीं के लगा देर होइ गया है। हम जानत रहेन ना, हमें पता रहा कि तू यहीं रहे बाहर होबू कहूँ। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, बड़की अम्मा तू कहाँ जात हो? बड़की अम्मा आज एक ठो बात बताई, अरे सुन लेबू तो कहबू हाँ कलुआ बताओ। देखियो बहिनी, देखियो, हम कहत रहे कि कलुआ यहीं कहूँ बा, तो लोग कहत रहू ना बा। देखा कैसे आए के परगट होइ गया। ऊ कहूँ ना कहूँ देखत रहत है कि सब कहाँ जात बा। तब जिज्जी कैसे चली जाए? अभी अगर चले अपने सबके साथे बाजार, तो जानत हो 20-30 रुपया खर्चा करवाए। अभी जानत रहा कि किनके सब कहूँ कुछ ले जात हैं, तबे पिछियावत है। हम तो जानत रहे है, दो लोग कहत रहू नाही, कलुआ ना बा। हाँ बताओ, काव कहत है, बताओ, कवन बात या इतना निक्के जौन तो बतावे दौड़ा है? अरे बड़की अम्मा, अब अपने पड़ोसी की बात है, अपने पड़ोसी के। अरे बड़की अम्मा, जब तू सुने होतू ना तो दांते तरे अंगुरी दबाए लेतू बड़की अम्मा, इहे जान ला। काव भा है बेटवा, कवन ऐसन बात होई गे कि दांते तरे अंगुरी दबाइत? ए काव होई गे बेटवा, बताओ तो। बड़की अम्मा, जौन उहे कल्हिया कोयरी खिया झगड़वा ना भा रही है, कोयरी खिया झगड़वा भा रही है कि और उनके खिया से, अरे सुखदेव खिया से, अब कोयरी सुखदेव दोनों जने लड़ा रहे, अब उहे कोयरीवा पुलिस बुलाए दिहिस है अम्मा, जानो सुखदेववा के मार देहे रहा कोयरीवा, बहुत ज्यादा मारे रहा है बड़की अम्मा कल्हिया, और नाली ताई झगड़ा किहिस है और मार दिहिस है। तब बड़की अम्मा पुलिस बुलाइस है, अब पुलिसवा आए बहुत मारिस, बहुत मारिस बड़की अम्मा, तू होतू ना बहुत मजा लेते हो। तब का दहिजरो पुतऊ कहत है दांते तरे अंगुरी दबाई तू, ई कवन बात या? जब गलती किहे रहे तो पुलिस आए मारिस, गलतियो तो करे रहे। हाँ तो बड़की अम्मा, लेकिन बड़की अम्मा दांते तरे अंगुरी दबाए तो बहुत मारिस, बहुत बड़की अम्मा। अरे कोयरी कितना मारे बा ना। बड़की अम्मा, कोयरिन बलायो रहे हैं, अपने मारो खाए। अब देख ले, अगर ना बलाए होते, बच गए होते। और बड़की अम्मा, एक ठो बात और बा, और कहा तो बताई। कवन बात है कलुआ, बताओ, कवन बात है? लेकिन बड़की अम्मा, उ तो बतिया हम फ्री में बताए रहे, अब की बड़की अम्मा फ्री में ना बताएब। अरे 20 रुपया के हमहू कमीशन लेब तब बताएब। इतना इतना आए के बात बताइत है और कुल फ्री में सुन लेत हो। रहाई दे, हमरे 20 रुपया ना बा, बड़ा 20 रुपया ले वाला बना है। अरे जिज्जी, 20 रुपया दे दे, अब्बे कौनो बात बताए, देखा कितना बढ़िया बात बताई जिज्जी। जिज्जी, वो कोयरीवा बहुते बढ़िया रहा जिज्जी, कल्हिया हम आवत रहे त हम्मे एक टक लखत रहा। और जानत हो जुल्फी उल्फी रखाए हम चलबे करी थे हरदम, बार सार कटाए जुल्फी रखाए चली थे। और जिज्जी इतना टक लखत रहा है कि हम कहें कि अखिए फूट जात बिया। अरे तबे तो मारि गएन, तबे मारि गएन, ऐसे ना मारि गएन, गलतियाँ करा थेन। अच्छा बताओ कलुआ, कौन बात है, 20 रुपया देब, बताओ। नहीं बड़की अम्मा, जाए तो दे तो, तो ना कल्हियो ना देहू है, एक बात बताए न है, हम बताएब ना जात है। हमार नाम है कल्लू भैया कल्लू, सब केउ हमार कॉमेडी देखे, अब अच्छा लागे तो लाइक सब्सक्राइब शेयर किहा और कमेंट कइके बताया कैसे लागत बा। तोहरे सबका देखाइन ताई बनाई तो भैया, तोहरे सबका देखाइन थे मनोरंजन ताई। अपने दोस्तन में भेज दे जा भैया।